यार, कौन धर्म वाली भीख हम मांगी? पता नहीं कौन धर्म के आदमी हो। लेकिन गुरुजी, बहुत बुरा होइगा। का होइगा? वहाँ कोई भीख ना दे तो कहा तुम सब मुसलमान हो। तो कौन मेर भीख मांगे रहा? अरे गुरुजी, यह अगर अल्लाह के नाम पे दे दे रे बाबा। ए, तुम हिंदू की मांगे होती हो? हिंदू की मांगे होती? हो का? अब हम न जइबे, अब चलियो साथे, तो हम जइबे, भीख मांगे न जइबे। चलो भीख मांग, ठीक है, सिखाई थे। ठीक गुरुजी, जस बताओ तस करी थे। देखो बाबू साहेब, पेट के सवाल है, गुरु के मर्यादा है, गुरु के बात है, 10 रुपए के सवाल है। नाग पंचमी आवत है, नागन का दूध चढ़ावे के है, 10, 5, 1000, 500 जौन हो तो देव। ठीक है भैया, जो नाग पंचमी है, सावन महीना है, दूध चढ़ाए दे हमरी तरफ से, अब पेट पूजा कैली हम। गुरुजी, तुम जाओ दारू की व्यवस्था करो, हम जाई थे मुर्गा की व्यवस्था करो। हाँ, ठीक है, जाओ, निकलो।